ए ननकुआ। अरे ससुर, दिन भर घूमत रहत है, तिली सिली काट के लाए के धरे ही। हाँ। एका कम से कम जौन है बेटवा, बंधा उंधा लेवा करा। का करी बांध के का? अरे यार, तिली आटा, दाना आटा, चार दाना ही खातिर देखत हा, रातों दिन टुकटुकात ही। तो एका हम खाबा यार, उल्टी बात करत है तू। अबे तू जनबे नहीं करता कि एका का चीज बनत है। का बनत है? एमा गुड़ मिलाए के तिलवा बनत है। पिलवा? पिलवा नहीं कहबे कुकुर। अरे तोहन कहता पिलवा बनत है, पिलवा खाबे? पिलवा नाही ससुर भाई राम, तिलवा। तिलवा कहत है। अरे भैया का सो? अबहीं एका मारी, अबहीं। ये मारी है? मारा मारी जिन करा, नहीं तो जौन जौन डंडा लगाउब ना भाई तोका, तोहार काने का पर्दा खुल जाए। ए ससुर, के होत है? अरे हम तोका नीकन के समझाऊ, तोरे बाप नहीं बोल सकते न हमका तू बोलबू? तू जिन समझाओ बस। तू दोनों जने हमार दिमाग खराब कर दे, न काम करे दे और न करा। चला ठीक है, आवत है कमाई के, उन्हें करवाया जौन मन कहे। हाँ, करवाओ जा। हाँ। वह तो हमारे एक लड़का ठीक है, हाँ, उठाई गिर, दिन भर घूमा टहरा और कुछ करे का न धरे का। तब राम कुमार। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया? ठीक है बाबू, भले हाँ? हाँ, भले ही भैया। अरे आज धनतेरस था, जौन गड़िया लेके कहत रहा। आय? हाँ, कल धनतेरस आटे। अरे आज नवाकल आटे। अरे हम तो जनते नहीं रहे बच्चा। हाँ तो गड़िया सस्ती भया, लेबे तब। अरे गड़िया तो लेइन कहा, गड़िया बगैर जौन हा कैसे काम चले। अच्छा। अब कहूँ आवे जाए के हो जानत हा। हाँ। बुढ़ाई दाव ससुरी पैदल चल नहीं पाई। जानत हा तो बच्चा। कौन गड़िया लेबे? हाँ? हाँ। अब गड़िया हमका का मालूम, पढ़े लिखे तो वही नहीं। हाँ। अब तू जौन सही समझा लइ ले, जौन हा धनतेरस पे लेके चाही गाड़ी एक। अच्छा, तो गाड़ी ओड़ी लेता है, आइए तू। हाँ, आइ गबे भाई। तू इनके भड़का में भड़कत है का यार? काहे का चिल्लात बा तू? अरे तो हाँ, हाँ, काहे भड़कत है? दिमाग खराब करे। कल धनतेरस है, ये एक लड़का है, कमाए के ले आया, खरीद के देता। तू ससुर दिन में घूमत है, हमन हमन, न एक काम करे का, न करे जा, न करा। हाँ, तो गाड़ी लेइहैं तो गाड़ी हमहीं चलाऊ, बस। ए, देखा हो बेटवा। चलावे दे, तोका चलाया। क्या? नहीं। अब हम तोका बेसक लाई। अबहीं बेसक लउब्या। हम इनके खातिर गाड़ी हमार रहे। न तोहार रहे, न वनकर रहे, गाड़ी हमार रहे। हाँ, तू चलाउब्या। हाँ, चलाउब तो है। बुढ़ाई गया है, लाइक भारा परा, मुँह से टूट जाए, चला हुआ हो। कमाओ में करा भी नहीं कुछ। कुछ नहीं करत बेटवा, दिन भर साला जौन हा गदेलन के साथे गोली पूरे दिन काम करी त बतावत है नौटंकी हमका। आज बतावा, 15 दिन से तिली काट के लाके धरे, न पीटे का, न ढोइस, न कुछ नहीं। करे, कमो काहे नहीं करते, अकेले परेशान करते हैं। हाँ, तो लावा बैगिया और चल के। लावा बैगिया पहले। कहाँ बैगिया? कहाँ बैगिया लेके जात क्या? पहले हमारा पैसा। नहीं। क्या ते गाड़ी निकलो, छोड़। का सो काटू काका? एनसी पिटवावा। ये का करे आए हैं पट्टीदार? अरे, कबे ते फिर आइए। क्या है तोहार लौंडी? तुमको बस, अरे भाई। पहला भा है, भक, भक है। ये हमरे घरे के मैटर है, भक। मारब सारे ना। पहला है साहब। चीज बता दे सही ननकऊ। का वा? बिहान धनतेरस आ। और झगड़ा लड़ाई त्योहार के दिन करा जिन। हाँ, तो बैग देवावा। और कैसे काहे सब बैग देवाई अरे यार? यार, पीटे यार, दुआर उआर सही कर दे कि। तू एका पीट डावा, बांध डावा, गाड़ी तोरे नाव ले आवत है। हाँ। नहीं, ऊ सब कहानी ना है। तो काम ना करबे तो कुछ ना पउबे, घरे में खाना ना दे देब। और तोहरे माई को मारब चार फट्ठा, यो जान ले खाना नहीं देता। हाँ। हाँ। बताई दे भाई, खाना ना देबे। हाँ। यह हम डाल देब तोहरा पिछोड़वा। नहीं डाल देब, हम आऊ डाल देब। हाँ, बताओ हाँ। तो ही। गाड़ी हमरे नाव आए। ना निकले। और गाड़ी हमहीं चलाओ, दोनों जने सुन ले। काहे के सीना जिन ठोक्या। सीना ठोके। अरे राम हो, अरे। साले नहीं के, मार रे। फुट, फुट, बाबू लड़ा थे। फुट, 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 अरे बाप रे बाप। का रे? ये अरे रे रे रे, अरे रे रे। अरे, ये सही पर है। इनको ससुर के रुकत हम बता बताई। ज्यादा तू अपने मन को होई, हाँ? हाँ? साले, जा। साले। अब है तो हम तेरे साले कहा थे? हाँ? हाँ? ये साले का हो, हमारा पैदा 3 साल हम है को फायदा मारत है। चला बाबू, चला तो हम गाड़ी पे साइकिल आई। हाँ भैया, चला यार, त्योहार आ धनतेरस के भैया जरूरी है, चला। एक सामान ले। चला बाबू, चला। चला, तो सारे का जौन है निचकान दे बाप। चला, आवा, आवा जल्दी, आवा, आवा। कस भैया? कहाँ काका? अरे, ई कहा भैया जात है गाड़ी ले आवे। गाड़ी लाओ। हाँ, बिहान धनतेरस आ। नई गाड़ी लाओ जाते। यार, गड़िया तो हमहू बेचत ही। हाँ? गड़िया तो हमहू बेचत ही। कै साल के है हो? भैया, 3 साल के। सही है, मुँह वाली तो। हाँ। कहा दही? हाँ। नई के बजाय पुरानी ले लीन जाएगा। वैसे तो धनतेरस पर नई सामान लीन जात बच्चा, लेकिन अगर सही ढंग से दे तो गाड़ी तो लोहे तो बाटे। पुरानो चल जाए। धो पोंछ के बढ़िया हाँ, पालिश लाई वालिश लीन जाए, आवा देखा, बात करा इनसे। भैया। हाँ भैया। तो बेचत हा का एका? हाँ, बेचत तो है भैया। कितने के बेचत हा? मांगत हम भैया 40,000। कितना? 40। कौन है हिसाब से? तो देख ले यार, गाड़ी द गाड़ी, कागज है, सब कुछ है। अरे, कागजुआ बेचत है, गड़िया बेचत है? गाड़ी बेचत है, कागज थोड़ी बेचत, कागज तो कोई साथ ही जाएगा। तो भैया, कै साल की चली है? 3 साल बताए तो, बार बार तोको बताई का? 3 साल का। हाँ। कितना कहा था है? 40,000। 40,000? हाँ। अरे यार भैया यार, 40,000 गाँव नहीं घरे यार के मनई भैया। है यार, तनी 30,000 ले ले भैया, दे दे यार, गाँव घरे के बात किया यार भैया। ले बच्चा, दे पैसा यार, 30,000 दे ना, इनका। 30 नहीं भाई, 32 कम से कम। अरे अब का यार भैया, चिकवाही करता अच्छा, है यार। काका का हमारा बहुत व्यवहार तगड़ा है। हाँ यार तो अब भैया। दे देते नहीं, दीत ना हम। चलो, पैसा लाओ। दे दे भैया इनका पहले यार। पैसा दे, पैसा दे रुपया निकाल। दे अब हाँ, धनतेरस के बात या बच्चा जानता तो हाँ ना वही करब यार। हाँ। चला इनका दे दीन जाता है। हाँ। लेकिन एक चीज जान ले। हाँ। ए मुँह आवा। पट्टीदरवा पूछे। हाँ। तो ओका सारे के 50,000 बताया। हाँ, पट्टीदार से बताउबे करब 50,000। नहीं जानता, आए के चढ़ाए दे इनका। सही कहा था। नहीं तो गड़ियो वापिस लेनी है, पैसो। ठीक है बच्चा, दबा दी। चला भैया। अच्छा, कहा थे धनतेरस तो ही है अगर, तो तोका बयाना दे दी, दिवाली रात कुछ पैसा ले ले अपन। चला ठीक। हाँ? जा हे बच्चा, जा, चला। जा, अब जा। यार इनका बहुत चला ठीक है, हम तो एक काम करा। जा, सब जान 25,000 दे देते ही। भैया कमाए के आए ही, ये 25 है, हमके बाबू कुछ रखे हुए हैं, लेकिन छोटको भैया साला इतना निकम्मा है, दे दे भैया, तो जा। पैसो ही खाई गवा यार सब। सब खाई के? अब का यार, इनके सब कमाइए खा गया, करत धरत कुछ नहीं सर। ले, 25,000 है, 5,000, अब गाँव घर एक मनई है कि 25,000 में 5,000 जौन है, 2-2 हजार का नोट या भैया। नहीं बाबू, सब हो गया। नजरियो से कमजोर हो गया का दिल्ली पूरे। का जानी भैया, जब से मोदी बदलवा दे, समझिन में नहीं आवत नोटिए। अरे धरा यार, गिनत का भा, जब बतावत है यार, भाई देख ले पट्टीदरवा यार, वो का पीछे पड़ गया है यार, जैसे कमाई के। सुना। हाँ। गाड़ी तोको दे दिए। हाँ। जब पैसा दे तो कागजो देबे। अब गाड़ी लेके जा। भाई देखा, हमका विश्वास है तोरे ऊपर। का हो? तो तोका हमरे पर कुछ विश्वास होए के चाहिए ना। तो अरे बच्चा, विश्वास तो तोहरे ऊपर हम करे नहीं, जौन है, अब जौन है, अरझावा अच्छा, जिन, ये बतावा। काका के ऊपर विश्वास नहीं एक चीज भैया। बतावा, कहो, 30,000 में 25,000 तोका दे दे, मतलब 5,000 खातिर तू कागज नहीं दे दे, तोका लागत है हम अच्छा, जा, लग जा यार। चला। जा यार। ए भैया, चला, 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 जा। चला। चला, एक बैग दे लगा। हाँ, लाओ। तो बाबू, बैठो। ले कागजवा लाई ले। लावा। ले। चला। ढाई ले भैया। चला बाबू, आइए उतराब, नई गाड़ी आइए धनतेरस पे, एकर चला धोए पोंछ के बढ़िया पालिश वालिश मार दीन जाए। हाँ, लक्ष्मी यही आई गई, हाँ, लक्ष्मी यही आई गई धनतेरस का। जय हो लक्ष्मी। चल तहिया बच्चा आवा। चला। चला बाबू, आवा। का सो? हाँ। गड़िया लेहा का? का जानता? अरे यार, गड़िया पुरान या का हो? नहीं यार, तो का पुरान दिखा दिया? यार, गाड़ी नई या धनतेरस खातिर ले आई की। 40,000 गिन के लाई, 50, 50। अरे यार, हमका नहीं लागत, नहीं लागत यार, एमा छेद आए, पुरान गाड़ी या। पागल है यहाँ नंबर प्लेट हमें लगवावा जाए। नई गाड़ी में नंबर प्लेट लागत ही नहीं। अरे यार, छिटियान पिटियान, 40,000 जब देख रहा तो का लेक रहा राइडर। 40 नहीं, 50, 50। ओहो यार, कहो तोरे फंस गया। जलन होती है का तू? जलन का यार, हमरे कौन जलन हो भैया? नहीं, पट्टीदार है हमका लगा। अपने ही हथवा से गिन के 50,000 दे ही बचाई। अरे यार, 50 लाख लेकिन गाड़ी हाँ। नहीं। का हो? ए, के के गड़िया यार? हाँ, गाड़ी के का यार? तोहरे बाप तो लेहे यहाँ। 50,000 गिन के लेहे हैं। देखत हियाँ हियाँ दिखाई तोका। यह मोर्चा भरा है, यह निपुरगा है, यह नंबर प्लेट देखे का हिलत है। अरे बाप, लेहन गाड़ी 50,000 दई। देखा त हमरे ननकवा लेहे है, उड़ात है गड़िया। आ तोहरे चलवाई में चल जाए, निपुर जाए। अब वो धनतेरस में। चला ठीक है, तू जा, दूरी हो जा, हम जाए निपटा। अरे ससुर निपुर रही गाड़ी लेहे, वो बच्चू, वो नहीं देता। देख।